ई गुल्ली कौन है यहाँ पर रे? हम ही हुई साहब गुल्ली। थाने पे काहे फोन किए थे? 112 नंबर काहे मिलाए थे? समस्या बताओ अपनी। साहब, हमरे समस्या का कौनो हल नाहीं है। यह होली के शुभ अवसर पर हमारी इज्जत लूट लइ गई है। अब हम जाई त कहूँ फांसी डामर लगाए के मर जाब। अब हम यह धरती पर रहब नाहीं साहब, हमरे साथे बहुत भारी अत्याचार किया गया है। अरे तो साले बताओगे क्या अत्याचार हुआ है? मर जाएंगे। मरना किसी चीज का हल होता है का? क्या दिक्कत है बोल? साहब, हमरे दुनो जने होली खेलत रहेन, सब गांव भर मिलके हमरे रंग लगाए दे रहे। हम घरे आए ना, इनका मेहरारू हमरे साथे बहुत ज्यादा गलत काम कर दीस है। हम कहूँ नाहीं रह गए, अब हम जाइत है, हम नाहीं रहब साहब का बताए जाइत है, हमार निपटारा कर दियो तू। हे गुल्ली, फालतू नौटंकी ना कियो जाने, तोहार सारा रची रचना होई। काहे तू पहले आयो लौट के घरे, हाँ? जब दुओ जने साथे निकरा रहन होली खेले खातिर, तब तू घरे काहे के लौट के आयो जल्दी? तोहरे मन मा पाप रहा, वह पाप लइके तू घरे पहुँचो, तब ई कुल खेल भय है, मौज ले लेहो, ओकरे बाद बकवास करे चले हो। चुप्पे बैठो ना, अब ऊपर से बई मार तोहे मारब हम। ए ज्ञानी महापुरुष, तुम काहे बीच में बोला रे? चुप्पे खड़े रहो साले, नहीं तुमको पहले कूटेंगे अभी। हम इनके भाई होई साहब, जवन कुछ भय है तवन हमरे मेहरारू के साथे कांड भय है, वका तो सुनता ही नाहीं है, इनके पता नाहीं का दुहाई दौड़त बाटे फालतू मा। तुम दोनों साले कमीने हो, थाने चलो साले, अभी तुमको हम सही कर देते हैं दुई के दोनों लोगों को। नहीं नहीं साहब, थाने वाने चक्कर ना डारो, ई जवन कुछ भय है तवन गफलत मा भय है। ये दुइनो भाई एक्कै मेर के बाटे, सकल सूरत, रंग रूप, कद काठी, बोली बानी एक्कै मेर के बाय। अब रंग लगाए रहे ऊपर से ढेर का, पहुँचे तो हम चीन्ह पहचान नाई पाएन, यही चक्कर मा जवन भय है तवन भय है। अब गफलत मा कौनो चीज होइ जाए तो ओका इतना लंबा नाई खींचे के चाही साहब, छोड़ दियो, जवन कुछ भय तवन होइ गए, सुलह समझौता कराए दियो, यह मेर के मामला ना बनाए डारो साहब। अब जवन भय तवन तो होइ चुका है, उ तो वापस लौटी नाई, चाहे जवन कइ डरबो साहब। तब एका खरती बात ना बढ़ौते तो बहुत नीक रहा। ए हे, तू बड़की तीता बूधन न बनियो का बताई देत है, हम बात बढ़ाई, हम एका यस बर्दाश्त नाई करब जवन ये कइ डारिन है। मने देखा तो साहब, उल्टा चोर कोतवाल का डांटत है। हम बाल ब्रह्मचारी हनुमान जी के भक्त लंगोटी धारी इंसान रहन, हमें मारिन चौपट कइ दीन यह सब, और ऊपर से अंगिरातो हैं। हम ई ना बर्दाश्त करब साहब, एका जान लियो, हम जाब फांसी लगाइब और एका लिख के जाब, एका बताई जाइत है। अरे नाही गुल्ली भैया, संतुआ कइ दिया चाही कुल मामला हो। जैसे दुनो जने सग भाई हुआ, अब भगवान के फजल से तोहार बियाहवो नाही भय बा अबहीं तलुक, तब जवन कुछ भय वमहन आखिर तुहुक तो कुछ सुकून मिला होई। वह कुल जान के छोड़ो, घर के बात हुए, काहे तमाशा करम लपटियान हो भैया? नाही काका, हम ई बात मनबे न करब कौनो मेर के, इनके मन रहा एका कुल करे के, तब ये बीचे मा छोड़ के घरे आए रहे, नहीं साथे ना होते, ये का करे घरे आए रहे, का बतावे हमें? मने कुछ नाचे गाए खत्ती घरे आए ना, आधे के हिस्सेदार हूँ मैं। घर, खेत, ट्रैक्टर, भैंस, गोरू, कुल मा आधा आध हमारा हिस्सा है। हम काहे के ना आई घरे? तू गजब के बौरहा मनई हो गुल्ली। जब खेत बारी, घर दुआर, पशु प्राणी सब मा आधे के हिस्सेदार हो, तब मेहररुआ सझियारी मान के जिंदगी जीते नाई सुख से। आखिर भगवान तुहें दुओ जने का यक्कै मेर बनाइन होई, त कुछ सोचिन समझ के तो बनाइन होई। देह दशा, कद काठी, सकल सूरत, बोली बानी, मने बरओ दुनो जने के वतनै झरा है यक्कै मेर का। तब मेहररुआ आपन बटैया कइ लिया दुनो जने और प्रेम से जिंदगी जीतेव नाई, तनिका भरे बाती कहिया खींच के रबड़ यस बढ़ावत चला जात बाटे दुओ जने। हे चिरौंजी काका, फालतू बतकही ना कियो, का बताई देत है। हमारी मेहरारू है, यहाँ बटैया उटैया का कौनो काम नहीं चल पाएगा। भाई हुए, भाई यस रहे, ठीक है? जौने में इनका हिस्सा है, तवन हिस्सा कुरिया आपन लिए, अलगट्टे हो जाए इनका मन का है। ई कुल हम बर्दाश्त नहीं कर पाइब, एका खरती हम जहाँ तक जाए पाइब, तहाँ तक जाब। तू जाबो तो का हम मने बैठा रहब, हमहू चलब सथवाए। हमरे साथे जवन कुछ भय है, वका हम ऐसा न बर्दाश्त करब, एका खरती हम ताल कइ डारब, ताल। नहीं, नहीं भैया, गुल्ली और तुल्ली, ताल गड़हा केहे कौनो फायदा नहीं है भैया। घिउ अड़ान तो पैंतिया मा, इहै मान के संतोष कइ लियो, भाई भाई हुओ, प्रेम से जिंदगी बिताओ, ये कुल खरस्टक केहे कौनो फायदा नहीं भैया। जैसे आपसदारी के तो बात हुए। वो सब तो ठीक है, तुम्हारा आपसदारी का मसला है, जैसे मन कहे वैसा करो, लेकिन मेरा कहना यह है कि दोनों लोग अपने शरीर में, चेहरे में कोई निशानी बना लो, जिससे पहचानने में समस्या ना आए, नहीं तो फिर इसी तरीके की प्रॉब्लम खड़ी कर दोगे तुम दोनों लोग। अगर चिंता तू छोड़ जाओ साहब, अब्बा इनके वही माथे पर कांटी ठोंक देइत है एक ठो, जिंदगी में दाग नहीं जाई ओकर। टुल्ली, तू एकदम मतिभंग होइ चुका हो का? यस है भैया कि जैसे दुनो जने सग्गे भाई हुआ, कैंची कांटा ठोंके न बाझो। छोट भाई हुए तोहार, घर का सगरौ टहल करत है, खेती बारी संभारत है, तब ओका संतोखै के फायदा है भैया? काका, तू हमार निपटारा करो, यह संतोख कर लिए तो कइ डारे, हमें कौनो परवाह नहीं, हम ना संतोख करब। हम इतना भक्त आदमी, बिना नहाए पानी नहीं पीता हूँ, हमको पूरी तरीके से भरभट्ट कर डाला गया है, ये बर्दाश्त के बाहर है बात, हम नहीं बर्दाश्त करूंगा, एका जान लियो। गुल्ली भैया, यस है कि अब तोरे दुनो जने भाई हुओ, हमें जौन समझावे रहा तौन समझाए भयन। अब यका मामला का बढ़ाइबो तो साहेब सुबह आए बाटे, अब्बे खींच के लेके जइहैं, दुओ जने का जेल में डार देहैं। तो वही जेल में बैठ के दुओ जने मूड़ पीटो। एतिक देर से समझाई तो समझे नहीं आवत बात दुनो जने के। नहीं, नहीं काका, तू चिंता न करो, समझिहैं कैसे ना। अबहीं हम समझाइबे नहीं किया तो कैसे समझाई? गुल्ली भैया, उठो, चलो घरे चलो। दोनों जने चल के शराफत से महारे बैठा। जाओ कौनो नौटंकी किहो, तो घेर्राए घेर्राए मारब दोनों जने का, तबियत सही रहेगा, बताई देत है। अब भौजी, तू कहत बाटू तो माने लेइत है, नहीं हम दुनिया संसार में केहू बात नहीं माने वाला रहेन, एका जान लियो। जवन ई जुगलबंदी चलत बा ना तोहरे दुनो जने का, हम कुल समझित है, यक्कौ चले नहीं देब, एका बताई देत है हम। नहीं चले देबो तो अब मारा जाबो, उहे बचा है, एका बताई देत है। साहेब सुबह आए बाटे, अब्बे रपट लिखवाई देत है। वो मार मरवाई नहीं कि तोहार देह न संभरी कुछ दिन तक। नहीं, नहीं भौजी, मरुआवे पिटवावे में न बाझाओ, जाओ लइका दुनो जने का प्रेम से घरे पानी धानी पियाओ, अब्बे दिमाग ठंड हो जाई, तब सब मामला ठिका जाई। साहब, अब आप जाओ, मामला एकदम घरेलू रहा, निपट गया है सब, कोनो दिक्कत नहीं बा। हाँ साहब, अब हमरे भौजी कह दी ना, तब सही में कौनो मामला ना है, सब खतम है, टेंशन न लियो, जाओ।